बड़ा हमरे जीव के नरक बा, अकेले हई, का का करी, का का ना करी, यक्का कुछु समझ में ना आवत बा। मने आज हमरे बिटिया के हल्दी रसम आए, लेकिन यक्को बुआ फुफुर ना आए हैं कि केउ जनी आए हुए। कुल काम हमहिन का करे के है, हैं? का नवई काम, का बुआ फुफू के काम, यक्को काम काज करे वाले केहू ना आए हैं। कहाँ कहाँ दौरी कइके हाथ गोड़ कइली, यक्को कुछ समझ में ना आवत है। ए बहिनी चटकीला, ए चटकीला। का आई हो बड़की जिज्जी? ए बहिनी, कलिहाँ तेलवैया रहा, कलिहाँ तेलवैया, अब तो आइ गे रहू बहिनी, लेकिन अब हे बहिनी, आज हमरे बिटिया के हल्दी रसम आटे, तो बहिनी हो, बोलावे के ना करियो, आइ जाऊ, आइ जाऊ बहिनी, केहू हमरे बोलावे बोलावे वाला हई नाई। बड़की जिज्जी, नौनिया भतार काटी कहाँ चली गईस? ए, अब हम का बताई बहिनी, का बताई, इतना बियाह पड़ा है, इतना बियाह पड़ा है ना कि तुमसे का बताई बहिनी, नाउन वाउन केहू नाई मिलता है। अब नाउन के बतिये छोड़ा बहिनी, अब दुई जनी के पाए गए यक्के घर मा, तुमसे का छुपावे का है बहिनी। त दुइनो भाई हुए, त जोड़ुए भाई हुए, ये हमरे जोड़ुए रही हैं दुइनो जनी। त बहिनी यक्के घर मा यक्के दिन तारीख पर दुई के दुनो जनी का निमकाए दिया था वही घर हिन में, हैं। तवन बहिनी अब हमरे केहू बचे ना, बियाहे गौने बेटवन के तो कइन दिहन, या नहीं दुई जनी बची रहिन ही, आ या नहु के निमका के लिया था छुट्टी। लेकिन ए बहिनी, हमरे दुई जनी नंद रानी हैं, मने उनका पता है कि भौजैया अकेले बा, का का करे, का का ना करे, लेकिन यस टूटी पर के बा दुइनो जनी का कि आज तलक ले बहिन आई ना है। अबहीं तक बुआ लोग ना आया है, मने कब आई है? जब आज होई गवा हल्दी रसम हुए जाता है, हल्दी रसम पे तो बुआ फूफा को जरूर हुए के चाही। हैं, मने उन्हीं दोनों जनी के तो कार्यक्रम रहत है सब, अबहिन तक अइबे ना करी। का करी बहिनी, फोन करे रहे तो केहू जनी फोन नाई उठावत गईन, यक्को जनी नाई फोन उठावत गईन। अब मनसेधुअन के लगे लगाए रहन उनके, तो ना उनके मनसेधुए उठाइन। तो अब का करी बहिनी, हमरे इतना साँझ बाँझ ना है कि हम पठाई दिए केहू के लइके चला आए। हमरे एक जने यहाँ में साग सब्जी में लपटियान है, गदहरे यहाँ में सगरे पूरा गराम देखत है, तो केका पठाई दी बहिनी, केका पठाई दी लइके हाथी घोड़ा जाए लियाए लावे। हमरे इतना करतब नाई है बहिनी, हम जेका जोहाई पावत ही ओका जोका लियत हई। अब बहिनी कहा के ना करू, जैसे काल आए करू वैसे चली आऊ बहिनी। हमरा इहे एक ठी निमकाए दिया जा, बस छुट्टी पाएन हमहू नहाब गंगा। ए, काहे नाय बड़की जिज्जी, काहे नाय आउब, हम सबही आउब। आउब बड़की जिज्जी, एकर चिंता नाई करब। हाँ, आखिर आगे आए रहब तबे तो पीछे अइबू हमरे के मन। बहिनी, जे हमरे मा हम ओकरे मा, जे हमरे ना हम ओकरे नाई। अब यही में देख लियत हई, हमरा आखिरी पड़ाव है, यही में देख लियत हई हमहू, जे जैसे करे वैसे हमहू करब। वनहू के यहाँ दू दू तीन तीन बिटिये। आखिर आज हमरे के मन एस ठनगन करे हैं, काल का बिना हमरे दिहे लिए उनके होई जाई। अरे मामी रहब, बिना पहला नौता मामिन खिया पहुँचत है नाने नानी खिया, तब बिना हमरे दिहे लिए ना होई जाए। लेकिन ठीक है बहिनी, जैसे करता है सब ठीक है। कहे के नाय चाही बड़की जिज्जी, ऐसे हमरे बिट्टन के बियाहे मा उनके बुआ हमरे दुइनो तीनों नंदियो ऐसे ठनगन करे रही हैं। अब भतवानी के दिने आइन उहे संझैया, जब सब प्रोग्राम होई गए तब आवत गइन। अरे तो बड़की जिज्जी, हमरे इतना पितकुआ पलाग रहा, हम एक्को जनी के पानी तहत ले नाय पूछे हैं। हम पटीदारन मा बिटियन से कराए लिहे हैं सब, लेकिन हम कदा हाथ ना लगावे देन। हमरे एक जने बहुत गुस्साऊ गरिन, हम कहे गुस्सा था तो जाओ गुस्साओ, लेकिन जब हमरे प्रोग्राम पर ना पहुँच पाई, सझैया आइन इतना लड़िया इनके से उनका ढकेले के रहा है। 4 महीना पहले से हम बताए है सब चीज, तो अब हमें ना चाहिए इनके से उनके। अरे तो फिर ठिकाने लाग गई हैं। अरे बोलौआ बड़की जिज्जी आज तहत ले फोन नाई करी थी, हर हफ्ता फोन लौटाए रही हैं, वही बार से दनकाए रही हैं। जानत है ना कि भौजैया भड़की गए है, अब केहू पूछे वाला बाई नहीं भौजैया सिवाय, तब सब जनी लाइन पे आए गए हैं। करे के पड़े बहिनी, उहे हमहू करे के पड़े। हमहू ज्यादा लहू लहू पीछे पीछे लाग रही थी ना, यही के मारा कदर नाई समझ में आवत है। अब कदर आए जाई समझ में अब। हे बहिनी, चलिए और सबका जनाई दी बहिनी, नहीं बड़ी देर हो जाए बहिन, पंडितों का जो है जगतावे का है सब। हाँ, तो बहिनी आए जाए तनी, आए बुलावे का ना करियो। अरे ठीक है बड़की जिज्जी, तू चला आपन प्रोग्राम देखो, घरे का ना होए, जेका जेका कहे के होए हमहिन कह दिया बाय। कोनो काम धंधा बहिन हमरे लगे बाटे नाई। बहिनी ज्यादा केहू का नाय नौते होते है, उन्हीं ललका दखिनहा कहे कहे वही टोला हम कहि के आवत हई, त उन्हीं दुई घरे उ छूटत बा, आ उधर बाटे उनके खिया बहिनी नाउनी के पतहिया हुए वनही के, त वनहिन का कहे के रहा, उधर पुरबहा अम्मा खिया, चश्महो काकी खिया, और केहू के नाई कहे कहे बहिनी। लेकिन बड़की जिज्जी नाउन के पतोहिया के तो देखे बहिन के गाड़ी से केहू के साथे जात रही है, उ घरे हुए नाई, कहाँ से जाते देखे ना बहिन, हम लौटत देखे ना, यहीं बैठी रहन हम दलानिन में। ठीक है बहिनी, जे मिले ओका कहि दियो, हम चली आपन और कौनो प्रोग्राम देखी। कौने ठाई करे यहाँ हो चश्महा काकी? अरे दखिनहा दीदी, करे यहाँ अपने नौके वाले घरा मा। हाँ, वही बहाना उनके नौका वाले घर के उजागर होइ जाई, उद्घाटन होइ जाई, वही बहाना बिटियन का बियाह कइके चार मनई चार पंचा खवाई दियत हैं। हाँ, वही नौकन वाले घरे करे हैं। बन्ना बन्नी को शादी में बुलाना, बुलाना, बन्ना चुपके से तुम चले आना। बन्नी होटल में आना, साथ बन्नी को लाना, बन्नी होटल में आना, साथ बन्नी को लाना। अपनी सखियों से, अपनी सखियों से गालियाँ सुनाना, सुनाना, बन्ना बन्नी को होटल में बुलाना। ए दखिनहा दीदी, यही रहिए में सब ना गाई डारो, कुछ रखे रहा वहू गावे बजावे का। ए अबहिन ज्यादा गवनई आवत है ना, अब जब हुआँ जइहें तो बोलती बंद होइ जाई। आजकल के पतोहियन का नीक नाई लागत हमका कला। तो बूढ़ा रहिए में हम गाई दियत हई, आ हुआँ जाए पहुँचे तो तू आपन वाला सुनाई दिहू। चलो जल्दी जल्दी, हैं, नहीं तो कहे कतनी देर लगाई दिया करे, तो बेचारी केहू करवारा धरवारा नहीं है। और का हो काकी, वह दे बिटिया का बियाह और करे का है, उहो निमुक जाए, वनहु गंगा नहाए बेचारा। खुशियों की छाई है बहार बन्नो तेरी हल्दी में, खुशियों की छाई है बहार बन्नो रे तेरी हल्दी में, आया है पूरा परिवार बन्नो तेरी हल्दी में। खुशियों की छाई बहार बन्नो तेरी हल्दी में, खुशियों की छाई बहार बन्नो तेरी हल्दी में, आया है पूरा परिवार बन्नो तेरी हल्दी में। खुशियों की छाई बहार बन्नो तेरी हल्दी में, खुशियों की छाई बहार बन्नो तेरी हल्दी में। खुशियों की छाई बहार बन्नो जी तेरी हल्दी में। खुशियों की छाई बहार बन्नो जी तेरी हल्दी में। पहली हल्दी दादाजी मोलावे, पहली हल्दी दादाजी मोलावे, दादी जी पिसावे गणपति को चढ़ावे, दादी जी पिसावे गणपति को चढ़ावे, पूरण कीजियो काज बन्नो तेरी हल्दी में, पूरण कीजियो काज बन्नो की हल्दी में। पूरण कीजियो काज बन्नो तेरी हल्दी में, पूरण कीजियो काज बन्नो तेरी हल्दी में। खुशियों की छाई बहार बन्नो जी तेरी हल्दी में, खुशियों की छाई बहार बन्नो जी तेरी हल्दी में। खुशियों की छाई बहार बन्नो जी तेरी हल्दी में, खुशियों की छाई बहार बन्नो जी तेरी हल्दी में। दूसरी हल्दी पापा जी मोलावे, दूसरी हल्दी पापा जी मोलावे, मम्मी जी पिसावे लक्ष्मी का चढ़ावे, मम्मी जी पिसावे लक्ष्मी मैया का चढ़ावे, अन्न धन दीजियो बन्नो तेरी हल्दी में। मम्मी जी पिसावे लक्ष्मी मैया का चढ़ावे, मम्मी जी पिसावे लक्ष्मी मैया का चढ़ावे, अन्न धन दीजियो आज बन्नो रे तेरी हल्दी में, अन्न धन दीजियो आज बन्नो रे तेरी हल्दी में। खुशियों की छाई है बहार बन्नो जी तेरी हल्दी में, खुशियों की छाई है बहार बन्नो जी तेरी हल्दी में। खुशियों की छाई है बहार बन्नो जी तेरी हल्दी में, आया है पूरा परिवार बन्नो जी तेरी हल्दी में। बन्ना झूम झूम के लगावे हल्दी, बन्ना झूम झूम के लगावे हल्दी, बन्ना झूम झूम के। बन्नी झूम झूम के लगावे हल्दी, बन्नी झूम झूम के लगावे हल्दी, बन्नी झूम झूम के। हाथों में लगावे और पैरों में लगावे, हाथों में लगावे, हाँ पैरों में लगावे, उसी लगावे भौजी बना झूम झूम के, लगावे हल्दी बना झूम झूम के। लगावे हल्दी बना झूम झूम के, लगावे हल्दी बनी झूम झूम के। बनी झूम झूम के, लगावे हल्दी बनी झूम झूम के। कमर में लगावेली, गले पे लगावेली, कमर में लगावेली, गले पे लगावेली, वही गलिया पे, वही गलिया पे हल्दी लगावे बुआ जी, वही गलिया पे हल्दी लगावे बुआ जी, बनी झूम झूम के, लगावे हल्दी बनी झूम झूम के। वही गलिया पे बुआ जी लगावे हल्दी, वही गलिया पे बुआ जी लगावे हल्दी, बनी झूम झूम के, लगावे हल्दी बनी झूम झूम के। बहिनी भैया बाबू लोग, वीडियो कैसे लाग? अगर अच्छा लाग होए तो प्लीज वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर करिहें। तहे दिल से हियाँ तक वीडियो देखे खातिर आप सबही के धन्यवाद। और प्लीज भैया बाबू लोग, आप सबही सपोर्ट करें, आशीर्वाद देत जाएं कि अन्नू कॉमेडी 02 चैनल जल्द से जल्द आगे बढ़ सके।